अरे यार, घरे आटो ना बाटे। चल अब मामा से कही देखी गेहूं धरे आवे हमारे। यार, बहुत घाम है भाई, साइकिल से जाब धरे, पता लाग बुखार उखार पकड़ ली। चल दी मामा कही देखा धरत हन कि नाही। मामा, ए मामा। का बा हो? तनी चलता, मैं गेहूं धरे तो बहुत घाम है ना, मैं साइकिल से धरे आई थम, चलता गाड़ी से धरे उता। यार, गाड़ी हमरे तेल ना बा यार, अगर हो सके ना कहूँ तेल के व्यवस्था कर ले तो चला चली। चला ठीक है, देखत ही। हाँ, देखा तो, देख के बताया हम वहीं। हाँ, ठीक है। का बताई यार, तेल के पैसा ना बा, मामा कहत हैं तेल के व्यवस्था करा। आइडिया, एक गाड़ी खड़ी है, केहू वहाँ ना चलते रही, चुरा ले तेलवा हमरे यार, केहू ना होए। बोतल में भी चलती हम निकाल लेब, लेकिन होई जाए कि ना होई जाए, चल। कौनो दिखात ना है, चला निकाल ली जल्दी से। तू आवत ना है, जल्दी निकाल ली, चलो। मामा, ए मामा, देखा यार, तेलवा लाई, चला जाए तब। कहाँ से इतना जल्दी तेलवा लायल है? अरे, अब ला लीन, जिन पूछे जवाब है बस। ढेर तो ना तेलवा? ना, हो नहीं जाते मैं। तेलवा ढेर है का यार? ढेर है तो जो जितना काम हो उतना डाल ला, बाकी हमका दे दे, हम बाद में वहाँ पे काम डाल देबे। चला ठीक है भैया। ले मामा, फिर चलो डाल आओ। अरे यार मामा, कहा था तेलवा ढेर है, सब डाला है। अरे यार, तोका जाने के चाहिए भैया, 200 ग्राम बाटल में तू तेल लेके आया है, जितना लाया है तेलवा, उतना कार्बेटरवे भरे के बा। तू तो कहत रहे तो ढेर बाटे, अब कहत है कार्बेटरवे भरे के होए। और का यार, तोका जाने के चाहिए भाई। चला भाई, चला। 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 तनी सही धरे, माटी उटी ना लगाया। हाँ, हाँ, चला, ना लागे। का मामा? तेल चुग्गा बंद हो गया और का भा? चुग्गा, इतना तेल डाल रहा है चुग्गा? देख ले, एको तेल ना है बा। अब का होए? का होए यार, का बताई? हम कहे ना तेल तो का, लेकिन अब का बताई? कौनो तोरा लाई चला, अब का बताई? डिक्की ना बा यार, बुलेट ही है, जानता है? ये बुलेट क्या? हाँ। लेकिन हम इनका लाइक चला चलब घरा डेरा जे। बैठ, बैठ, बैठ। का भा मामा, तू तो क्या घरे पहुंचा दे भाई? चुप रहा यार, अब तोरे वजह से बेइज्जती होत बा भाई। हमका का पता रहन तोहार बुलेटिया इतना तेल पियत है। अरे रुका रहा, अब इनका अबकी फूँका ऊँका जाए तो। चलो उठवाओ अबकी। सबका मंगनी में दे पान होए। चुकइया है, ये डलइया केहू न दे देबे, सबका लइ जइहैं, चुका चुका दे दे। तो बतउबो न करबे। ये इहे लइ जइहैं। अबकी स्टार्ट हो, जल्दी बैठ जाए। मतलब स्टार्ट ना आवे, तू बैठ ले, तोका जल्दी देर होती है। ले बैठ ले, मुड़ो बैठ ले। हम का जानते, स्टार्ट हुई जाए। अब तो इनसे धक्का मरवाओ, बोला चलब घरे तक। धक्का उक्का ना मार, हम पैदल चला जाबे। 10 ग्राम तेल लेके आए। अरे यार, हमका ना पता रहा, तो गाड़ी में तेल खात ना, हम बस साइकिल ले चलाई। जौन तोरे के हम तेलवा उलवा बिना खर्चा करे ना, उतना खाए पी ली कुछ। हाँ, खाए पी लेवा करा, लेकिन ना, तेल अंदर ना, तेल 2 लीटर लागत। अब का करी बतावा? का बताई, कौन तरह स्टार्ट करा? बैठ, बैठ, बैठ जल्दी अब। चला। शिवम भाई, एक काम हमार करा देबे का? बतावा, कौन काम है? अरे, दो चार जने की हमार पैसा रुक गए बाटे, उहे पैसा लावे चला के बाटे। चला ठीक है, चला चलब, लेकिन भाई हमका एक स्टिंग चाही। अरे पिया देबे, चलो नहीं मनोज भाई गड़िया मांग लेवा जाए। चला मांग लिया, चला चलब। ई बताओ हमका केकरे केकरे किहाँ मांगे चलाई है पैसा? अरे रामजस किहाँ, कलुआ किहाँ, ननकउआ किहाँ, बीसन हजार रुपया अटक गए बा। चला ठीक है, चला फिर मांगी अब। चला चली जाए। ता शिवम भाई गड़ियो ना बा यार। देखा कतौ गए होइहैं, आवत होइहैं, लाई ले फिर चला जाए। चला रुका देखी आवत है। आई गएन। ले भैया रुका, रुका, रुका। क्या बे हो? अरे भैया जा क्या पैसा लावे, बहुत जगह पैसा रुक गए बाटे। ले आ जा भाई, तो रोज पैसे अटका रहत, जा। अब का बताई पैसे क्यों ना, शिवम भाई चलाओ गाड़ी तू तो। जा। चला, आओ चला जाए। अरे पहुँचत देर ना भे, गाड़ी के मंगवइया आई गए ना। हाँ यार मामा। आज से गाड़ी मंगबो न करिए, भुला जिए गाड़ियों मांगब। हाँ तो आज रास्ते में रहबो करिए आवत कहीं। भाई तेल चुक गए ना, भाई पता लगे चुक गवे ना। हाँ, ज्यादा दूर ना जाए। चला जाए दा, बताया जिन केहू से। हाँ। जा। का शिवम भैया, काहे गाड़ी बंद कर दे यार? अरे लागत है में तेल खतम होइ गई बाटे। तेल खतम होइ गया? हाँ, तेल तो खतम होइ गई, बंद होइ गई गाड़ी। का बताई यार, लागत है नसीब खराब बा। पैसा मांगे चलत रहे है, तेलवो खतम होइ गया, कहत आए मैं। फोन करी मनोज भाई ले का? लगावा। हेलो, कहाँ गएन मनोज भैया? अब भौजी तू फोन का करती है? सीरियल देखती है। जब फोनवा उनका आओ नहीं देरा करे ना, जरूर सीरियलो देखत तो का? ये देखत ये तेल खतम होइ गया बा, कैसे ना बा गाड़ी? जब देखा तब ना सीरियल देखत रही है। मेहरारू को और कौनो काम धाम रहत ना है। आवत ही बताई घर, क्या रखा तू बताई। का हो, तेल तो ही खतम होइ गया, स्टिंग हमार जौन पिया के रहे। तू स्टिंग एक बात करता है, ये देखा तेल भरा पैसा नहीं बाटे, एको रुपये लेहे ना बाटे, पैसो मांगे चल रहे, जब पैसा मिल जात तो कम स्टिंग पिया दे। जोर हमार बात भरे स्टिंग हमका पिया दे, पैसा चाहे मिले चाहे ना मिले। एक पहले ठेल के ले चला घरे, कौन तरह घरे पहुँचे तो का स्टिंग पियाओ। चला। चला ही चला एक ले। रुका, हम एक जगह और फोन लगाओ दे, देखा दे उसका कि तेल वाला क्यों बेकार है। धर्मेंद्र, यार भैया चला उते यार, ये तेल खतम होइ गया बाटे, लग चला उते। का कहत है? तू घूमे का बाटे? चला ठीक है, जिन लइके आवत जा, पैदल कौन तरह लइके आवे परे। चला रखत ही। चला ढकेला ही तोरे स्टिंग चक्कर में मार डावत हा घामे में। चला भा ढकेला दे दे, का बताई, नहीं जानत रहे तेल ना बा गाड़ी में। चले का गाड़ी ना उन्हीं खिया बहा देवा जाए, जानते हैं? चला। इतनी मेहनत से आवा, इनके मेहररुआ के बताई, जौन सीरियल देखत रहती हमेशा ना। अब गाड़ी दे दे, बिना तेले के, ऊपर मोबाइल दे दे मेहरारू का। चला बताई थे, चला पहुँच गए, इनका बताई थे, जौन गाड़ी बिना तेले के दे दे बाटेन हमका ना। चला। गाड़ी करा का बुजरी कबार गाड़ी, कौनो मतलब नहीं बा के लइके तेल का। कहाँ गए मनोज, बुलाओ तो। का हिमांशु, केउ फोन ना रहन? नहीं, अमन करे रहन, मामी उन्हें बतलानी है। का कहेन है? पता ना, मामी उन्हें बतलानी है। तेल ओल चुक गए होई ना, यही बारे फोन करत रहे। ले फोन ले रहा, वहीं कह देना आया है, हम तब तक खाना खा ली। का हिमांशु? हाँ? मनोज कहाँ गए? गा हैं भवानी सागर में लेटरिन कराए। भवानी सागर कहाँ है? हाँ। मोबाइल के का देंगे? हम ली नहीं। तू ले बाटे अबे तक के ले रहा भैया? मामी। आवे दे बताई उनका, का करेगा भवानी सागर? लेटरिन करे। चलो आवे दे बताई थे। कहो, वो तो घर से निकल आओ। ओ, अमन लौट गया? हाँ, लौट तो है। पहले बताओ, तू घर में का करत रहा? का घर में न रहब यार, का सेवरिया में रहब? सेवरिया में रहबे ठीक बा, घर में रहबे तबो ठीक बा, तू मोबाइलिया मेहरारू काहे दे या? अरे, अब घरा है तो केउ न केउ लेहन रहे ना भैया। यार, ई बतावा, गाड़िया में तेलो काहे ना ढिलाया? यार, तेलवा तोका ढिलावे के, हमका ढिलावे के पड़े? इतना ना धरे रहा तेलवा के लायक बा, रस्तवा में पहुँच जाए, खतम होइ जाए। अरे यार, ओमा 2 लीटर तेल डाले रहे। कैसे रस्ता में चुक गऊ? हिमांशुए डाले रहे, लाइके उनके गेहूं पिसावे जात रहे, पूछ ले यार। का हिमांशु? हाँ, हम लाइके डाले रहे। तो रस्ता में कैसे बंद होइ गया भैया वो? अब यार, ओका तू जाना, हम ना जानी। हम गाड़ी दे रहे भाई, ना दी, तबो रिसिया जाते, कहते गड़िया हमका ना दे है। तो फोनवा काहे ना उठावत रहे? अब फोनवा हम देखत ही, जौन उठौबे। तो मेहरारू से लाई लेके फोनवा ना। अरे यार, हम सोवत ही तो देखत ही। हमार स्टिंग हो। तू यार शांत रहा यार, अबे देखा था पैदल पैदल चलवा ले यार, तब ना स्टिंग पीबे तू अबे। कुल मिलाए जानते भैया, तू हमें तेलवा ढीले ना रहे, चाहे हमका तू जौन बोला। अरे यार, हम तोका 2 लाख की गड़ियो दी, तेलवा डलाइ दी, हमसे ना हो पाया। आज यार भैया, तोका बतावे के तो चाहिए यार, तुम तेल ना बा, तुम हिसाब से जाए हम। अरे यार, हम ओमा देखत ही, टंकी हम तो देखत ना हम हिल के। हिल के देखत ना आई, हुआं गए पैदल पैदल आवत है, दिमाग खराब होइ गया। हम सब गए चक्की, चक्की गेहूं धरे आए, कतो गाड़ी ना बंद भय। अब तू कहा था कि का होता है, लग जाते मन बंद होइ गया। सीएम पूजा बंद होई ना, पूजा सीएम थे तू। घूम के आए बाटे, ठीक बा, कुल ओमा तेल ना दे तुम मार के, ठीक बा? तेल नहीं, सब ना दे, बता, बता तू ऐसे हमें। कैसे तेल चुक गया? एक काम चला, तू हमारी स्टिंग के पिया दे बा। अरे यार, शांत रहा यार, देखा था ये इतने देर से पैदल चलवा दे, बताओ तो स्टिंग पी गया, इनाई के ऊपर दिमाग खराब है, बिना तेल के गाड़ी जाई देने, इनका बताओ चाहिए ना है। ऊपर से दे दे हैं मोबाइल मेहरारू का, इनके मेहरारू मोबाइल सगात नहीं, हमेशा सीरियल देखत रहत है। आनी को मेहरारू लइके बाटे ने। मोबाइल ये लेहन होई तो का करी? अरे चलो लगा सकत रहे, पैसा दे देता हो। मतलब तू हुआं ना डला पाए, हियां गौना से हम कहाँ से लेके आई? चूतिया बना ले, आज बात कबो गाड़ी मांगे ना आओ। अरे यार जिन मांगे, बस जा। हाँ ना आओ, लोट रख बे तू और तोहार गड़ियो। जा, हम लगतो रही ना वो मांगे, हाँ, जा। जात ही। जा। एक काम कर, हमार स्टिंग पिया दे बस। देख यार सीएम भाई, मूड पहले से खराब बा और मूड खराब तू जिन करा, जानते हैं? तो आज के बाद हमका तो लियाऊ जिन जाए तो। भैया हाथ जोड़ता ही न लिया जा, तू भाई जा जल्दी, मूड खराब करता है। आज के बाद जा अपना। हाँ जा जिन जा यार, का तू ही ना का, बहुत आया है, बहुत तगुआ वाले बना है सारे इनका।